का काटे आई? का काटे भाई? अरे चंदा काटे आई, नवरातन का सीजन चलता है, 500 लिख देता है, लाइन का ले आओ 500। अरे असो अमर बहादुर, अमर बहादुर। का बा यार, सोवत है जे, सोवहू नहीं देता, सबेरे पार आ जाते हैं। अबे हम ना जा पाते घूमे टहरे, जा। अरे यार, घूमे नहीं जाए का यार? तो कहाँ जाते हैं? दुर्गा माई चंदुआ बटोरे चलबे कि नहीं? हाँ यार, चंदा तो ले चले का है, वो काती ले चले का है, ले चले इनके है का? हाँ, तो उहे कहत है, चंदुआ काटबे तबे तो बटोरे, तबे तो मूर्ति उर्ति लायक सजावा जे। तो का मुँह से काटा, पर्ची उर्ची ओकरे लिए चाहिए, छपवाया? पर्चिये चाहिए? हाँ। अरे, हमें काहे पर तू यार उल्टा सीधा काम कर रहा है। अरे यार, पर्चिये तो काटे का है ना। ला पेनिया उनिया दे तो का। ले। जौन सहूर आ के मने चंदो न दिहे गाँव वाले। तो यही बिना तू मेन मनई है, यही बिना तोका बुलावे आए है यार। चलो यार, हम कतले सब 51 51 देत हैं यार, मजा नहीं आवत। जब आज 500 के नीचे काटे जिनके ऊपर। का काटब? अरे पर्चिया और कुछ नहीं काटे का है। सही से बोला करा ना, कान के। अरे सही सही तो बोलत ही यार। चला यार, ना सोऊ नहीं, खाना पीना ना। चला। खाई। एको घर बचे के ना चाहिए, जान ले। हाँ, ठीक है। यार, ता लेकिन यार, बातों व्यवहार बेकार है यार, पता ना चंदा क्यों देख न दे। केथा हमार बात व्यवहार खत्म है। का बता है? कहाँ ता काटे आई? का काटे भाई? अरे चंदा काटे आई, नवरातन का सीजन चलता है, 500 लिख देता है, लाइन का ले आओ 500। अरे यार भाई, 500 रुपया ना बा यार भैया। 1100 लिए थे, लेकिन 500 तू दे, लाइन करा जल्दी। अरे यार, चला भाई, यार जमा कर दे ना। कहाँ जमा कर देबे? अरे चंदवा वहीं मंदिर के पर, कहाँ? यार, ये सब क्यों करबे? पाँच घरे गए, सब ये कह देन। तू यार 500 ले यार इनसे। तो कह दा, कहे तू पनौतिया, हाँ, हाँ। तोहरा वजह से ना मिले चंदा। तो का कहे है, वही लगते का औकात ही, जहाँ जहाँ गए, अब 1 रुपये मिली नहीं। जोन जोन। चला, अपने जेबी से भर के ले आवा माई का। तो का कहा था, अच्छा, 200 दे यार, जल्दी यार, काटा। अच्छा, चला, ठीक है, 11 रुपये लेके। अरे यार, तू जैसे कौनो नेछू देता है यार, निकासने में यार। तो कहा तो ही चला भाई, यहाँ तो जमा कर दे भाई। जमा ना बता था, 101 दे यार, दिमाग ही खराब करा। 101 में का होए? अरे यार। 1101 काटा। 11 रुपया देता हूँ तो कई 11 दे यार, तू 101 दे यार। अब वहीं ना बा, चला भाई, आता ही जमा कर दे। चला जल्दी आ, फिर ला के गुटको खावा, खा चला जाई। हाँ, तो ले गुटको खाई ले। गुटको तो फ्री में उबे करत है ना। ले। लेकिन पहुँचा दे। हाँ, हाँ, वहीं आओ तो पहुँचा दे भाई। आओ, चला। चला। चला, आ गया। यार, भाई क्यों चंदे नहीं देता, सब कहता है, कतो वहाँ दुर्गा माई दरबार पे ले ले, कतो हियाँ ले ले यार, तो देना तो ऐसे, अगर ऐसे हो तो कैसे हो यार, फिर यार। तब तो बाकी में काटो तो हक कहे का। गलगला जिन गुटखा खा ले, गलगलात है। का करी, कहिए पिया है, पनिये पिया है, सवेरे से उपाय है, ज्ञान का तब। आज माई के नवरातन का पहले दिन है, तो का अरे यार, का भाषा गलगला जिन भाई, गुटखा खा ले, गलगलात है, चला, आगे मांगे का चंदा। का, का? गुटखा पेल लिया तो गलगलात है। छोड़ी दे तनी रहू पढ़ाई ए बचवा, लेत दुई ठी बकरी जियाई ए बचवा। शहर से बढ़िया। जय राम, जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम। और बढ़िया है। का भाई, कहाँ दिखाते हो बात है ना यार, गाँव देश में। का दिखाई यार, खेती बाड़ी छुट्टी नहीं मिलत, जानते हैं। अरे यार भैया, वो जानता है दुर्गा पूजवा आवत है ना, तो चंदवा काटे निकल रहे हैं। हाँ, काटे गाँव में जा, काटे का करी के? नहीं, गाँव में काट ले, तोहरे लगे है। तो ला, 500 काट ले, जाओ। का हो गया? 500 भैया। अब मैं 500 कटवाओ। तो कितना कटोगे? घरे जा, गाँव में मांग लिया। अरे यार, गाँव में मांग लिया, तोहरे घर ना देता है। अब सब मिल गया है। का बात करे यार, हमरे घर ना मिला? अबे ना मिला तो भाई। तो कौन दिक्कत है, बैठाओ आराम से, बाद में दे दीन जाए तो का। दे देबे, ये सब के नाटक है यार, पूरा गाँव दिया बतावत है यार, का करी, हमरे कितना पैसा होए। अरे यार, लगाओ, कौनो दिक्कत उक्कत हो बताया, ओकरे भैया। दिक्कत नहीं, चंदा ना देबे, अगर कहा भंडारा उंडारा रहा तो पहुँच जाते पहले। क्या खिलड़िया हो गया, हाँ, वो, ये धोए के। अरे, अरे यार। एक लड़के रहा तो ठीक है, चार चार ठी लड़के पैदा करे हैं, भंडारा खाए चला वतन कितना होए बताओ तो। चार ठी, 11 ठी हम तो सुने रहे। अरे यार, भंडारो न खाइए, लड़के हैं तो का हुआ, कौनो उ नहीं करे यार। तो फिर यही में काटी चंदवा दे दे, कम से कम जितना खात है ना, उतना दे दे चंदवा। तो यही बरे काटे हैं चंदवा, खाबे न करें। खाबे न करें, बताओ तो है। अरे, ओकरे बिना नहीं आए हैं भैया, ओकरे बिना आए हैं कि ताकि हम से माई के लाए के सिंगार उंगार करी, ओकरे बिना आए हैं। हाँ, हाँ, मिले चंदवा, हम तो मना ना करत ही कि ना मिले। तो का मिले भैया, हमका लागत है अगले पुण्यवासी के देबे का। अरे, कौनो दिक्कत ना है, हम ले के दे देबे। जा। कब देबे? अरे, 2-3 दिन में दे देब, काहे परेशान है? चंदा का तो जाए ना, तो है, जानत है। वैसनो हियाँ खेते में चला आए यार, घर छोड़ के तो हम हियाँ खेते में आए ही। हाँ, तो फिर भैया देखा, लड़की वड़की के लड़की ना, जौन नियम आटे, तू ना आया बस। हाँ, का यार, हम आओ जैसे वैसे लड़के ही हैं, तो फिर चंदा हमका 500 चाहिए भाई। 500 ना है, 50 रुपया देबे। हाँ, 50 रुपया में पेट्रोल ले जाबे। तो का करी, जानत है किसान आदमी, कुछ बेची ओची तो मिले। किसनइये पैसवा कमाए कमाए धइ लेता है, का ता बेची तो देई। तो का करी, चार ठी लड़कियां आना धरब तो का तू देबे का? हाँ तो चलता ही, लेकिन समझे तक भैया दे दे यार, कैसे भी कह के। अरे यार, अब खोपड़ी हमारे खराब ना करा, नहीं तो जानते नहीं अभी। अरे पहले हम भैया, अरे यार, हम तो अरे, पसीना पोछा तो ही तो का तो। हम तो जानी भाई गरमान हम मर गया। वैसे बतिये करत जाता है यार तू, जब एक दाएं कह दिन दे दे, का परेशान ना हुआ चंदा बरे। का हर साल नहीं पहुँचे का? हम तो नहीं भी, 11 रुपया देबे बताओ हर साल। अरे तो का अब मिलत तो क्यों मना करत है? आदमी के जौन होए उहे दे, 11 रुपया, 21 रुपया, और का भाई सोना चांदी घरे में आए, ओका दे दे तो ओका लुटाए दी सब। लुटावा ना यार, बताओ, बताओ यार, हमका अपने जेब से लागत आपकी भरे खोई पूरा। तो भाई लगवावता तो भरे के पड़बे करे का, हमन सबके उतना बदौलत लगावता। अरे तू सब गाँव के नाम पे कलंक है यार, चला यार। जा उरो मांग ले का हमन घरे से यार, तो आइए, आइए माता रानी। हाँ तो भाई देखा, आया जिन बता देता है, लड़का बच्चा लिया के बस। अरे हम ना आओ, हमारे लड़का बच्चा जइहें। जौन उखाड़े को उखाड़ ले, जा। हे, देखो, वो यार, जा, जा, लड़के पैदा करे, हाँ, लिया का आवत है, चल, अच्छा, आया जिन बता देता है। अरे हम ना आओ, हमारे लड़के ही हैं, जा। ऐसा, ऐसा आदमी आ जाती। अब तो यार, तू तो पिछड़ा रहा था। चला तो ही यार। ओ मलकिनी! बोलावा यार मलकिनी का, है कि नहीं? ए मलकिन! सो काम छे तमारे? अपने अम्मा बोलावा का, तन क्या कहा नहीं है? चंदा ले दे तो, आवा बहरवा आवा। चंदा एक लसु। का बात नहीं है? अरे बताओ बे, हमें समझ में ना आवत है। बात नहीं है, चंदा छू का वा? चंदा छू? हाँ। का मतलब है ना समझता है, चंदा मांगा कह दे यार, 500 के काटे चंदा हियाँ आवा तो समझ हमरे। अरे हमके बिटिवे हमका लागत मलकिनी। कहा था चंदा काटे का है, 500 काट दी। सो क्या किया? कहा दिया, का कहा था? तो कहा था ये चंदा यार, कहा था तो चिल्ला भाई। चंदा का, चंदा देबू दुर्गा पूजा में? अला तमे बे गुजराती एक बोला ना, मैं हिंदी सुखाओ। कहतिया हिंदी बोला, हिंदी। अरे यार तुम ले देखा, 500 रुपया के चंदा हटे का पैसा दे। अभी हमारे घर में तो है ही नहीं, तो फिर मैं कहाँ से दूँ? का करे पुरखा कहाँ बंदा जाए, हम लिए का तोरे का काम क्या का? मेरे पापा कहाँ? बाहर जा सा, सो काम से तमारे। काम से कहाँ है यार, बताओ तो है। तो काले आज यहाँ बाहर गया है घूमे। अच्छा, हम कहे काम से। बाद में आई है, अभी नहीं है ना। पछी आ जाओ, आ जाओ, चंदा नहीं जाओ। चला, यहाँ चंदा ना आया यार। चला यार, तू कहाँ दूसरे गाँव लिया चला आया यार? तो कहे अपने गाँव मांग ला, दूसरे गाँव चला आवा। चला फिर दूसरे गाँव में। कहाँ यहाँ अपने गाँव मांगा करा, दूसरे गाँव से लिया खाया करा। 500 लाख रुपये चेक दे, चला। चला।